इतना मार बाबू, बाबू, देखा रहा ये, ए मनीषा। अरे बस कर तू दुलहिन, बस करा। बेटौना का हमरे मारी डवैया हा का? कौन ना देवर बियाह करावा हमार? वाह, इतनी बड़ी औकात मनीषा। मनीषा, मार ला तू। हे भगवान रे, मेहरारू होइ मनसेधू वाला काम करत ही, सबका बने बने पेलावत ही। एक जने हमरे भगवती गाड़ू हाँ, कानी के यहाँ चौंक चौंक के घूमत रही हैं, और एक जने हमरे बुढ़ऊ हाँ, वही और कानी कौन गदेला नालायक पैदा किहे हैं नौटंकी के, कि पेला पेला घुमाई ऐसे। अरे मनीषा, का बा कच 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 लगाए बड़ू सवेरे सवेरे? कहाँ से आवत है भगवती गाड़ू रेंग के? अरे ठेके, अरे अरे राम मर्दी, हमार मेहरारू है के तू मूड़े बोझा धरू। मनीषा, तकलीफ तोका हमरे दिल में हमरे बा। तू बताओ, मेहरारू के बोझा धर, तू एकला बोझा हम धर। हट जाना, ये चढ़ल लात मारा, बही उलट जाओ भगवती के आड़ू। ता मनसेधू, ता कष्ट हम फिर देखा न जाए मनीषा, तू लाओ बताई। हाँ ना ला। ऐसा तकलीफ ना होई। ले ला, भगवती गाड़ू, चौंक चौंक के नौटंकी किहे हा, ऐसे लेके चलबू? मनीषा, तू जान जान मेरे ऊपर लाद दू, इतना वजन ना सब मनीषा। इतने मनीषा कैसे संभारत है इतना बड़ा वजन? अरे सब बात छोड़ा, हमरे पैसा खत्म आता नहीं, पैसा जुगाड़ कर दे तू, मजा आ गया। ये मैं समझा पैसा जुगाड़ कर दी, हाँ? समझा, समझा। फूटी जाता खोपड़िया। अरे गाड़ू, न काम न काज का, डेढ़ बना अनाज का। भगवती गाड़े जाइ छिया, तै छिना लायक हाँ। अरे का भा दुलहिन? जौन कि तहार नालायक गदेलवा है, वहीं से गुस्सा नहीं और केथा बरे। अच्छा। अरे का भो, मटरिया तो लइके आवे के रहा हा? मटरिया में बाहर चली आए और का करे? अरे काहे भा, का बतिया भा, कुछ बतौबो? केथा बरे बाटा तू सबे? अरे अहाय तो कहाँ गवा उ? गना रहा का खेतवा में? पी के उल्टत पलटत आवत, हाँ दिन तो बहाई तो चला है। अरे सारे के इतना समझाए रहे खेते में चला जाया, लागत है चला गा ठेका पे। पता ना पढ़ाया लिखाया, सीधा ओकर बोतलवा छुआया कि पे जाए भैया, ऐसे ऐसे उल्टत चले। अरे दुलहिन, बियाहवा पहिलवा एकदम सही रहा, ई पता नहीं कैसे अब बर्बाद होइ गवा। हमार तो किस्मत फोड़ देहे या तू, तू बाप पूत मिलके। अरे दुलहिन, ऐस जिन कहा, एका सारे का आवइ दे आज, अरे डाल दिया डंडा, भाग जे सार। जे, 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 जे। अबे तारे बचपने में तनिक सुधारे होता ना, तो इतना आज बेवड़ा ना होता है। अरे पता नहीं कैसे ई सदिया के बदवा बिगड़ गवा, और तो पहले सही रहा है। कैसे के मैंने कहे, "जा बाबू साहेब, तू पी ले दारू और गांजा पी के आवा, उल्टत पलटत नाचत कूदत।" पता नहीं, आवे दे, बताई थोका सारी का। वैसे सबके हुआ है, वैसे तू बाटे दहिजरू के नाती, वैसे बूढ़ा हुआ नाश करत रहे होबे। भैया ललई, यार अपना सबे के यार बढ़िया भैंस कोरावत मिल जात है गाँव में जियावे ला। यार, पैसा, तो, हाँ? पैसा चला यार, एक जने बैठा है दाऊ, इन्हें से पूछा जाए, मिल जाए तो ठीक है। एक तो सर पैसा कम हो, दूसर दारू खाली। दाऊ, ए दाऊ। भैया। भैंस होई साहब बिकाऊ? तू यार, मारो ना, एमे मारे के ताकत नहीं है। तू यार दाऊ के का बोला था यार, कंकाली भाई? ना सारे लड़का ना बच्चा, तू दाऊ बना दे, बेइज्जती कइ दे हमार यार तू। लड़का बच्चा ना है, हाँ? अरे यार, बियाह भवे, एक साल भवे भाई, बियाह भाई यार। हाँ। सकलिया वैसे तहार लागत यह है। अरे तोहरे गाँव बहुत नीक सकलिया, हमसे खराब तहार सारे सकलिया है। का, कौन हा सर भैया? मैं छोटवार भाई हन। मिलत नहीं है सर, सुरकट। भैंस लेता का भैया? हाँ, भैंस वैस है। भैंस तो नहीं है, इसे माँ निजी है। ससुरारी भैंस या सोचत है सारे बेच दी, छुट्टी मिले। और का जरूरी है? जरूरी है भैया। हमका भैंस की बहुत जरूरत यह है, बढ़िया भैंस या, मारत औरत तो नहीं? मारत नहीं है यार भैया, आवत तुरंत देखा भैंस जुगाड़ कर दी। घर तक पहुँचा देबे? दिक्कत नहीं है यार, पहुँचा दे सारे खूंटा से खोली। चला, चला, चला देख लीजिए। मेहरारू रोके औकात नहीं है, ससुराल। चला फिर देखब भाई, भैंस अगर ले ला रहे तब लीन जाए, नहीं तो। चला भैया, बाबू से पूछ ली बस। चला, चला। चला, जैसे पूछे कोई पूछ ला। आज भैंस बिके, पैसा, पैसा आए। दाऊ जयराम। जयराम, जयराम। के? आए, लड़के आपके भैंस वैंस बेचत, हाँ, भैंसिया कहाँ बा? अरे हम नहीं जानी भैंसी वैसी के बारे में। अरे बाबू, लड़के तो है। तू नहीं जानते तो हम तो जानी से। ससुरारी घुमा ला, बेच बाच के छुट्टी करा, वैसे बुझे 4 साल से खवावत पियावत है ना, बियाह के ना कुछ। फर्जी खर्चा ज्यादा सारे, बेच दे छुट्टी मिले। अरे बेवड़ा सारे, तोरे ससुरारी की भैंसिया तू सारे बेच डावे चाहे जौन करा, हमसे नहीं मतलब है। घरे के को काम सारे छूटे नहीं। अरे वैसे पूछ लेत ही और कोनो मतलब है ना, ये ससुरारी की भैंस हमारे भैया हो, खूंटा ला पहुंचा दे, भैंस खोल दे। चला भैंसिया दिखा दो। चला। निकल, निकल यहाँ से। चला, मेहरारू बता जाना है, आज हमरे लात, चार लात खाए। चला, भैंसिया दिखा। मेहरारू पी पी के पूरा जिंदगी खराब कइ देत है। अरे संभाल चला कंकाली भाई, संभाल के चला। कहाँ है भैंसिया तो है? ये है, ये है। देखा, हाँ। हम तीन पिया है ना। समझ तीन पिया। जरा देखे। सब तमाम फाट गया भैया, अभी सोचा था बेची सारे, सबसे पहले तमाहा ले। और का, ले ले। बताओ पसंद कौन है? बड़कई लेबे, ओका कि एका? कौन कोरावत ही है? ई वाली की ई वाली? अरे पड़वा आटा यार। पड़वा यार, उ ना कोरा है। या ये भैंसे बेटा चल जाए। छोटकई दे, छोटकई। उ बच्चा यार, ओका का करबा, रेट मिले ना उतना। हैं? देखा, तो उहे 150 दे, 100 दे दे, ज्यादा दिन जिए। ना। ससुरारी भैंसिया। हाँ। बच्चा करिस तो ही पैदा हुआ। हाँ। ये हमारे जान ला एकदम डेरात हन, दारू झरात हन का, ऐसा नहीं है। सोचा था इनका राज पे बियाई है, एक आध बच्चा मिल जाए भैया। या ये रेट बताओ, बेच दी छुट्टी, मेहरारू है। ये वाला? हाँ, कितना देबे? कितना एक लेबे? एक बोतल के दाम ले ले। अरे भैया, नसम बेसा कर, लेकिन रेट भाव कर ली थे, का जाने रे। तब वो दो बोतल के दाम ले ले, का करबे? कोनो दिक्कत नहीं है, खोलत ही देखा, तुरंत ले जाए। देखा, पारी बोला ना बेटी, तू हमार एकदम दुलारी पड़िया है। का रे भगवती गाड़े? ए मनीषा, हमरे नैहरे के भैंस पड़िया, ते हियाँ बेचत हा, भगवती गाड़ू। अरे दहेज के भैंसिया तो बेचब ना। अरे कंकाली और रेट ला, वैसे कोरावत बियात नहीं है, बेच बाच के छुट्टी ली सारे होए। है जा गाड़ू, भगवती गाड़ू, कमाए खाए के नाही, और हमारे नैहरे के भैंस पड़िया बेचात है इनका, दही रुकना आती है। मनीषा पैसा दे नहीं तो भैंस बेच जाएला। तोका भैंस ना, तोका जूता देवे हम। जूता दे दे, पिए के मिले के चाही। पिए के मिले चाही, भगवती गाड़ू। कौनो दिक्कत, बेचब। हाँ, भैंस पड़िया बेचू ना तो हम तोहार गटई दाब देब हम। बेचब, रुक बचाई। भगवती गाड़ू सुन लो ना तो उठा बहाइन देता का हम। बेचब, दे, खुले। जो गाड़ू ना। खुले। मारा भगवती गाड़ू ही, है जा गाड़ू नहीं के गोबरे में। मारू, सब सिस्टम खराब करे, गोबर, गोबर है। अरे ससुरारी भैंस या बेचम न तो का करबे? आज शिकायत न करी, देखा बताए मनीषा। का खाए के गोबर हगे रही हमका। अरे रे मरी।